जने ध्यान लगाए रहा, ध्यान लगाए ताकत रहा। जैसन कौनो साइकिल वाला, मोटरसाइकिल वाला देखाए पड़े, बस धइ के दबोच लेक बा। आहा हो बलवारी बेटा, ओकर टेंशन ना लिया तू। अरे हमें पहलवानी के 25 साल के एक्सपीरियंस बा। अरे पकड़ के ए सारे जमोट लेब कि मसकई न दियब। अरे बुढ़ऊ, अब एतना तेज दबोचे के नाई कहत हई कि जेका पकड़ लिया मारा सारे गटई वटई दबा के मार डरावा। ए सारे मनई कौनो मर मुराई जाए तो अपने सबके सारी जिंदगी बर्बाद होइ जाए, जिंदगी वही जेले में कटे, डर के केस लागे तो सारे उमर कैद होइ जाए। हाँ, अच्छा ठीक बा हो बलवारी बेटवा, ठीक बा। थोड़ी मजे से दबोचब। ए बुढ़ऊ, तनी ध्यान से काम करे। अरे बनवारी भैया, तू टेंशन जिन लिया, हमरे सब संभाल लिया जाए। हाँ। सुन लिया छेदी काका सुखे, तोहरे सब आपन दिमाग ना लगाव जाए सारे। जैसे जैसे बताए है जौन जौन प्लान वैसे वैसे करे के बा सारे। अरे ठीक बा हो बनवारी भैया, समझ गए, हमरे सब समझ गए। हाँ तो बस अब देखे रहा, देखे रहा। आवे दे, आवे दे कौनो सारे। अरे भैया, 1 घंटा होइगा हो ताकत ताकत, सारे कौनो मनई नाई देखात है। अरे सारे सुखा रही जा, अब्बे देखइहैं, मनई देखइहैं। अरे त्योहार के सीजन चलत बा, खिचड़ी उचड़ी पहुँचावे आवत जात है। जौन कोहरा साइड इतना तगड़ परत बा, ई जान लिया अपने सबके लिए वरदान है, वरदान। अब बचाई जेका धई के दबोच के लूट पाट लिया जाए, केहू सारे कौनो पता ना चली पाए। आहो बलवारी बेटवा, अरे तोहरे कहे तो राजू 2 दिन से यही बहुत मजा आवत बा। सबेरे 4 घंटा काम करे के रहत और संझा के 4 घंटा, यार होइ जात बा कमाई रोजे बढ़िया। कलिहा तो बहुत माल पानी निकल रहा हो। हाँ हो बनवारी भैया, कलिहा जौन एक ठी मनइवा के सारे लूटा गा रहा गा। अरे गठरिया मा से तो चार ठो साड़ी निखरी रही। हम तो लइ गेन अपने मेहररुआ के दिहन, हमार मेहररुआ एकदम खुश से एकदम गोड़ हाथ मीज के हमें एकदम जवन सेवा पाती कीस भैया, मजा आई गए। अरे बलवारी बेटा, हमारा बूढ़ा बड़े खुश होइ गइन हो, काली गएन एक ठी साड़ी दिहन उनका। अब बाकी चाउर दाल तो मिलते ही बा यार, अब जाना राशन पानी 2-4 महीना के यही ठिकाई जाए। आहो छेदी काका, अब का करा जाए राजू? जिए क ताईं राजू, पेट पाले क ताईं कुछ न कुछ तो करहिन का परे। ठीक मारा तो ई काम तोहरे सबका बताए ना हम आइडिया। तोहरन चल के आवे जाए वाले जौन आवे सारे माल पानी लूट के दफा हुआ जाए। अरे मेहरारुआ बहुत खुश बा मटकी, शायद बढ़िया हमार सेवा पाती वह करती बा। सही कहा हो बलवारी बेटा, अरे ऐसे बढ़िया काम कवन बा इस दुनिया में? अरे एकम झाँई झाँई कइके मरस बढ़िया तो हइये बा ई काम राजू। तो यह मनाइत भगवान 12 महीना बस ऐसे कुहिरा करे रहे, बस अपने सबका तो ठिकाई जाए। सारे सरकारी नौकरी फेल रहे अपने सबके कमाई का आगे। अरे जा हो छेदी काका, 12 महीना कोहिरा थोरो रहे, जब तक ही ठंडी बा तब तक एकर फायदा उठाए लिया। आहो बनवारी भैया, सही कहा। अरे अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना परा अमल अपना। हाँ, राम राम जपना परा अमल अपना। अरे बनवारी भैया, या बनवारी भैया, वाह देखा वाह, कौनो मोटरसाइकिल वाला आवत बा। हाँ हो बनवारी बेटा, वाह कौनो मनई तो आवत बा सार। और पिछवा कुछ माल पानी लादे बा, तगड़े में लागत है। रही जा, रही जा, आज के होई गया काम। रही जा। एकदम ताक लगाए रहा, जैसे सार हियाँ पहुँचे तुरंत दबोच ले गिराई के सारे। रेडी रह जाए सब जने। आहा बनवारी भैया, रेडी है, हमरे सब रेडी है। हाँ, बस आवे दिया, आवे दिया, मुर्गा के जाल में आवे दिया। हाँ छेदी काका, एक, दो, तीन, हमला बोला। अरे बड़ी भाई, हाँ, अरे भाई, लगा भैया, बटवा कैसा रे? ऊपर हाथ मारे नहीं तब यही चटवा सारे मुँह पेल दिया। अरे भाई, भाई, अरे गाँव वाले, गाँव वाले, बचावा, बचावा, का सारे चोरवाए। अरे चुप्पे रहल है, तब पे सारे यहीं गटइये, तब में रोड दिए जाए, सारे जावा सुलंठ। काका, काका, सार ज्यादा चिल्लात में मुँह पर रखा सारे लता तो चप्पल बंद करे दे सारे मुँह पहले। अरे भाई, भाई। ए लिया सारा, ई लिया, चिल्लावा तोरी ऐसी का तैसी। सारे शांति से हमारे सबका लूटी पाट नाई कराई दिया बा। तोरी ऐसी का तैसी। अरे भैया, ई त बहुत माल पानी बा हो, एक बोरा फुल्ला फुल्ला बा, ओकरे बाद गठरिया में हो कुछ बांधा बा। ए तो सारे का तू वहीं कुछ कुछ आवे, खड़ा होके ताकत हा सारे। ये सारे बढ़िया बढ़िया दिखा बाहरी थे। हमारे सब अब्बा का सारे ठिकाने लगा के आवत है। अच्छा ठीक बा भैया, ठीक बा। कहा काका, वहीं भी सार चुई पुई करत बा। सर, बहुत झटोर मनई जनात बा ई त। का सारे हमो के हमका जाए तो बे चला जाए आज। अरे तो हटा भैया, अरे भैया, हमार जीजा, यही गौवा बाबा भलाई ले पे तोहरे सबका छोड़ी है ना सारे। जीजा नहीं, तीजा अइहैं सारे तुहैं बचावे। अरे, ई हमरे सब कई ल्या का तोरी ऐसी तैसी। अरे मोरी माई हो! ओ तोरी ऐसी तैसी सारे, माई दादा चाहे जेका बुलाओ सारे, आज तोहका हमका जाए सारे। अबहीं तक सारे 14-15 मनई लूटा गा, लेकिन केहू सारे इतना नहीं चिल्लाता, सारे ते बहुत चिल्लाता है। सारे तोहार चिल्लाई अब्बे खतम कर दिया जाए। सारे बहुत चर्बी चढ़ी बा तारे। तो बेटा अब देखा ना, एका सारे का हुंकाई शुरू कराए के। सार लाते के मनई हुए, बात से नहीं माने वाला बा। सारे के लाते न घूसा। हाँ, हाँ, काका, मारा, मारा सारे। ई ले सारा, ई ले। अरे, अरे भाई, हो, अरे, बचा लो, काका, हो। अरे, ऐसी तैसी सारे, बाहर लगाओ भाई, ये तो, अरे, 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 भैया, छोड़ दे भैया। अरे, मेरे भैया, अरे, का होइगा हमारे भैया का? अरे, दीदी, बहुत मारी मारे सारा है। अब जौन खिचड़ी उचड़ी के सामान सब अम्मा दे रही बांध के सही करे, कुल सारे लूट ले। अरे दीदी, अरे मेरे भैया, कौन है ये काटा ये तला चोर छक्का बाहर आई गया, मेरे भैया को मार डरा है। अरे मेरे भैया, अँखिया के पुर्जा सारे मारी मारी टेढ़ कइ दे आए। अरे तीन मिला रहे सारे, तीन मिला जाने दीदी। एक ठी तो सार समनवा लइके कुल जवन रहा, भाग गवा। आ दुइ मिला सारे पकड़े रहे हैं भाई। ले लाते घूसा सारे जवन मारे मारे का बताई दीदी। गुहार लगावत रहे तो सार एक ठी मुँह मा मारे चप्पलवा ठूस दिस, कुछ बोली नहीं पावत रहे। अरे मोरे भैया, हे भगवान। अरे कहाँ है दीदी जीजा? जीजा के बुलावा। भाई लागत है यार बगल के रहुए वे सारे लूटे रहे। जीजा के बुलावा ना, सारे का मिला हम बदला ले मारा बना। हाँ, हाँ, रुका भाई, रुका। आराम कर लिया, आराम कर लिया। अब तो हाँ जीजा आवत है। आया दीदी कहो, काम वाम से गा है का? हाँ, हाँ भाई, ऐसा ही तो एक ठी काम करत है वो तो जीजा। बढ़िया कमाई होत जाने। अरे भैया, आ गया, आ गया, खिचड़िया ला गया। चुप रह भाई रे, खिचड़ी नहीं है, पिचड़ी होई गया हमार। अरे मेरे भैया, ई का है का भैया तू है? कैसे क्या हो भाई, मारे मारे बा। अरे ललकी बहिनी, रे हम भैया आवत रहे खिचड़ी लेके अपने सब की ताई। अब कहूँ वही कोहरवा में कौनो बदमाश रहे हैया काटे वाला है। भाई अगर मार मोरी के एकदम लूटी पाटी लेहन कुली। का लूट ली रे मोरी मैया हो, हे भगवान। अरे चुलबुला के माई, हे देख रे। अरे बहुत तगड़ा माल पानी भेटाई गा बा। हाँ भौजी, अरे देखत यहाँ एक बोरा सामान, एक गठरी फूला फूल। आज तो जान लिया लहाई गए। हाँ, आज जान लिया देही में गर्मी आई गए हमरे सबके, बढ़िया सा जहाज सफा करे है हमरे सब। अरे के जीजा आई गया, जीजा। अरे बापा रे, सुखवा ई तो सार वह मनिया आए बे, जौन एक लूट के आवा गा है अपने सब। अरे साढ़ू, अरे तुहे का भावा हो, करिहइया गोड़ा टेढ़ कइके बैठा है। अरे चुलबुला के बप्पा भाई, एक कौनो रही हम लूट लिए, बहुत मारे मारे बा बेचारू का। देखा तो मारे मारे एकदम फटीचर बनाए दे है। अरे जा, अरे बरबा के सारे कुल सामानवा लूट लइ गए। इन मिला रहे जा, जा, दे जा। ए बनवारी बेटा, सुनत हा हो? जौने मनेवा का लूट के आवा जाता है, ई तोहरे सढ़ुए रहे। कहा? अब जाने जीजा। अरे, अरे, ई तो हमार गठरिया है, हमार बोरिया। अरे दीदी, इहे तो वहाँ खिचड़िया लइके आवत रहन हम। ई कैसे जीजा उजा लइके आवत है? अरे साढ़ू, मिस्टेक होइ गए हो, हमारे सबका चीज ना पाए हम तू है। ए भगवान, एके मतलब तीनों बनिया भाई तोहरे सब रहा जीजा, अब बारी बारी दिन कचूमर निकाल लिया, लूट लिया। अरे रे मोरी मैया, एकर मतलब है कि सब यहाँ लूट पाट का काम करा जाए थे, ई कोहिरवा में।